हम जाबे नैहरे अब। इतना दिन से कहत ही, केउ जने जाए नाहीं देहेन, लेकिन अब हम जाब। अब जाबू त हमसे जिन पूछा। तब केसे पूछी? नाहीं, हम तोहार मालकिन थोड़ो हई। अरे घरे गार्जियन दादी तू हो, त हम केसे पूछे जाबे? नाहीं, जा अपने वही मनसेधू से, अपने सब जैसी जा, पूछे के हो, पूछ के जा, चली जा अपने बुढ़ऊ से। पूछे रहे ना इन सब जने से। हाँ। कह नरोत्तमो बिताइ ले तब जाऊ, नरोत्तमो बीत के ना जाए देते हैं। तो हम जाब बस, हम इतना जानी थे। हाँ, तो जा, हमसे जिन पूछा ना, हमसे जिन पूछा, हम जब कुछ होबे न करी तो हमसे का पूछे? दादी, तू ऐसे काहे कहत हो? काहे ना आई हो? हाँ? अरे, और देखा दादी, और घरे में है ना। अरे बाटेन, हम मानत ही। हाँ। लेकिन बड़ी बड़वनिया घरे के हमरे तू है ही ना हुआ बे। अब आजकल केहू केहू पूछे वाला नहीं है। यही है। हाँ, जमाना दूसर बा। ठीक है, फिर उन्हों सबसे पूछ लेते हैं। हाँ, पूछ ले। हम हरकत नहीं है कि जिन जा। हाँ, जा पूछ ले, जा। ठीक बा। हाँ। कहो बेटवा, ई बतावा। हाँ बाबू। तू अपने मेहररू कब समझउबा यार? का करी, अब समझाए, समझबे नाहीं करत कुछ। का समझावत, हम जन घरे में जात होई, तुहिन मार खात हमका लागत है। नाही बाबू, मार और ना खाई ते बहुत समझाई, तू मनबे नाहीं करत बतिये। का आदमी कैसे समझावत? जब से आई बाटिन केवल 2 महीने ढंग से खाना बनाए बाटिन, ओकरे बाद रोज खिचाइन, बिना खिचाइन खाना मिलता ना एको दिन खाई के। हमहू देखी बाबू, अब का कह सकी थी, अब मार भगाई देई। मार भगाई, समझावा का बढ़िया समझाई देउ करना यार। अब एक दिन तू ही समझाई देते ना। हम ही समझाई दे भाई, हम समझावे लगो ना, फिर कहबा तू कहबा के होत तू बोले वाला, बोले के होत तू? अरे बाबू, और के होत? बाबू होत, बाबू होत है। देखा हम केहू बोलब ना, हाँ। तोहार मेहरारू तू आपन समझावा कर, ठीक है? ठीक है, आज बढ़िया समझाई दे भाई। बढ़िया समझाई दे भाई। बाबू। हाँ। हम जाबे नैहरे अपने। नैहरे? हाँ, नैहरे जाबे। नैहरे उहरे ना जाए के आए। कैसे ना जाबे? इतना दिन से कहत ही जौन बाड़ी, कुछ भेजत ना ही। आप देखा है, नवरात्र बीत गए, नवरात्र बीत गए, लेकिन उहू भी तू ना कहता कि हम यहाँ तक चली जाई हम। बाबू समझावा। का बाबू समझाई हैं? हम कहत है, पहले ई बताओ। हाँ। कौनो काम बा? काम होई या ना होई, लेकिन हम जाब। जब तोहका उहे नैहरवा ही रहा के, का करे आओ, तू काहे बियाह तू अपन करवाई लो? और का? हे, तू हमको छोड़ चलबा कि ना चलबा? नाही, जाए ना है, घरे रहा क्या है, खाना वाना के बनाए? हाँ? तू सब ने बनवा जना, बापू। अरे भगवान। आप बियाह करे है, खाना तू बनाबू, हम से बनाऊ? हम जाब नैहरे, बस हम इतना जानी थे। करे ई बताओ, हाँ। घर में और केहू बा? केहू बा घर में तोरे अलावा? कहाँ नाहीं है? ने बाटेन तऊ, एक दुई दिन खातिर खाना नाहीं बनाई सकते ने? हम खाना वाना ना बनाई पाउब, बताई देते साफ बात। हाँ, तो जिन बनावे, हमहू जाब नैहरे बस। कतौ जाए के नाहीं बे? जात है ये। करे ई बता पतोहिए। हाँ। तोर बियाह भो बाटे हियाँ रहाई खातिर कि नैहरे रहाई खातिर? हम एका कुछ ना जानी, तो हमका जाए के है, तो जाए के है। एक का महीने ना बीते, बस हमका नैहरे जाए के है, नैहरे जाए के है। अब भाई सरवा नवरातन भी देरी ना भो, बस नैहरे जाए के है। डगरे में कहूँ भूत प्रेत किया होए, बस होई गो। चली भोगी हम सब। तोसी, तोसी मतलब ना ये है। हमरे अगर होए कुछ भूत प्रेत पकड़े ना, तोसी कहाँ नहीं आऊ। कहाँ नहीं भोगे पड़े, महीन सब एक हमको पता बाटे। का तू भोगबे? तू कुछ ना भोगबे। नाही, दूसर के, तोहरे बाबू वहीं भोगी ने। तो तू मेरे बाबू के ऊपर हमेशा चढ़ रहा था। जा पहले घर में जा। ना जा भाई, चल तो अपने बाबू के लगे फोन लगाओ, तब तू समझबा ना, समझबा ना कुछ। जा बुला ले, चाहो जेका जा। हाँ, बुलाओ था ये। हाँ, जा बुला ले। बाबू बैठे। हर समय पिकिर, पिकिर, पिकिर मूड़े पे चढ़ी रही। का जनी कहाँ से यह मिल गए तोहका धरी धराई, का बताई सरवा, हम एकदम सही बताई ने। इही किचवा किचान में हम मर जाबे एक दिन। देखे तू बा रहा है सथवा, तू ना देख पाए सही से। अरे सब बखानत रहे भैया हो, ऐसन बाटे, वैसन बाटे, ये काम करत, वो काम करत है। हे बोझ लइया, ढोई ढोई लइया आवत है, केला लइया आवत है। देखा तो कितना काव करता ही ने। चला जाए, जब जौन हो गया है, भोगबे हबे। भोगबा हबे, हम ना भोगबा, हम का, 4 दिन बाटी है यार, 2 दिन बाद बुढ़ा के निपुर जाबे, भोगबा अपनी ससुर। अबे कहाँ, अबे ऐसे निपुर नहीं जाबे, 2 साल जीबे। 2 साल जीबे भाई। हाँ। 2 साल में का ससुर जैसन, जन सब खाना मिलते बाटे ने, हाँ। ज्यादा 6 महीना चल भाई। रह जे इनका, अब्बे बताई थे इनका सब जने के, अपने बाबू के लगे फोन लगाई तब। जात बा घंटी। हेलो। हाँ बिट्टी। बाबू गोड़ लागी। अरे हाँ, गोड़ लगा, खुश रहो, खुश रहो। और बेटी, तबीयत पानी कैसे है? समाज कैसे है? बाबू, हमका सने बहुत मारत गरियावत है। हाँ? बहुत मारत गरियावत है, हमरे ऊपर बहुत जुलुम ढालत है आपके ने सबने। के? अरे नहीं ना, हमरे बुढ़ऊ, हम और जौन बाटेन तोहरे की दामाद। अरे बिटिया, वो सने इतना साधु मनई तोरे ऊपर के काम करता है, तू ही तो कुछ गलत काम नहीं करू, हैं? नहीं, हम कुछ नहीं करे ही, जानता, तू जितना जल्दी हो सके उतना जल्दी तू आवा, हमका लिया चले, बस हम न रहबी है। ठीक, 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 ठीक। अरे रोवा जिन पगली, रोवा जिन, टेंशन जिन, तुरंत यहाँ बताई, तुरंत आई। हाँ, आवा जल्दी से। समधी जी, ए दामाद जी, कहाँ आ हो? ए दामाद जी, जल्दी घर के बाहर निकरा। बिट्टी, ए बिट्टी। अरे, केस बहुत गुस्सान हा? अरे, जनबू ना, काहे गुस्सान ही? हमरे बिटिया के ऊपर जुल्म करता है, ठीक करता है तू सुबह? पालागी बाबू। पालागी का तहार तेल ले यार। का भा बाबू के इतना? खुश रहो। एक काम कर, साइकिल पे बैठ, तुरंत चल घरे। कहाँ? घरे। कतौ न जइहीं। कहाँ जइहीं? घरे। कहाँ जइहीं? कहो, पहले तू ही बतावा। हम तो काहे की? हाँ? एकरे ऊपर जुल्म करता है हमरे बिटिया के। कवन जुल्म होत है? फोन लगाए के हमसे बताए। हाँ। कहत बाटइ, हाँ। हमरे बाबू और तोहरे जवन दामाद जी हैं ना, हाँ। दोनों जने हमका मारत पीटत हैं ना। के मारे, पहले एक बताओ, के मारे सा? करे बताओ। अभी सामने बाटे। ए, नहीं, सब सुन। हम ई बताओ मारे। रुक जा, अपने बाप कसम खा, हम तोका संग मारे, पहले अपने बाप कसम खा। बाप का, आपन कसम खियाओ पहले। बाप का कसम खाई? खा कसम, पहले। कसम खाता है, कसम खा। बाबू, हमका नैहर ना जाए देतन, कितना बार कहे हमका कन। इनसे पहले पूछा के इनका मारे से पहले कसम खियाओ उनका। के मारे से पहले? अपने बाप कसम खा, अपने बाप के। का बाप का कसम खा? देख ले, देख, झूठ बोलते हैं। झूठ ना बोलते बाबू, हम झूठ बोली थे? नहीं, झूठ हमार बेटी का हो नहीं बोला। कसम ये खियावा ना फिर। कसम खाता ही, कसम खाता ही, हमार कसम खा, हमरे मुड़े पे हाथ धइ के कि बाबू ओए, तोरे दामाद जी हमका मारत रहन, हाँ? हाँ, हम कसम खाते हैं कि हमका मारे रहे ना। का हो? का हो बतावा, काहे के मारत रहा? इतना झूठ इतना झूठ बाबू। अरे, का बताई? काहे के मारी है? हाँ? काहे मारे मारी? केकर फोन आवत बा? घर से। घरे से है। मारी तोहरा, मरी गई यहीं 3 साल में मरे। अब इनकर हियाँ मनई लाग लगता है, फोन आए। बड़की माई का है। दुनिया भरे में 20 दाईं फोन आवत है इनकरे फोनवा पे। बड़की माई का। बड़की माई के फोन आवत, बताओ। बड़ी बड़की माई, जानते कौन बड़की माई इनकरे? वाली का बड़की माई। हाँ, अंग्रेजी हमरा ना होता है। बतावत है। देखा, सब बात छोड़ा। हाँ। हम लिया जात है इनका घरे। के का? इनका। लिया जा तो बिंदास लिया जा। हाँ, तो हटा। लिया जा तू ना। इनका लिया जात बाटा। हाँ। वहीं अपन लिया रहा, ठीक है फिर? के था बिनू? अब बाबू जिन करी अब। अरे, 15-20 दिन रहाई देहा दामाद जी, ओकरे बाद। 15-20 दिन, हर महीना बीतत ना, हर महीने जाए के तैयार रहथिन, ई घर दुआर न होई। इनकर बियाह हम करे बाटे अपने बेटवा के, ये हर महीने भाग भाग हुआँ रही, हियाँ के रहे। देखा, हाँ? समधी जी गुस्सा जिन, बियाह की नहीं, मतलब तोरे खिए बेचे ना यही हम। बेचे ना, हमहू ना कर बाटे बेचे, हाँ, तो ठीक है, हमहू बेटवा बियाह करे बाटी, हमहू कुछ समझे तब बियाह करे बाटे, आई हिन आराम से रही, खाना पीने बनाई, हमसे खा पियब। अब हमारे से केहू बा? केहू बा? हमारे बाप पूत है और माई यहीन। दुइये दिन खातिर जा, कहाँ पे दुइये दिन खातिर जाए, देखा, बिटिया नवरात्र में आवे कहे रही, फोन लगाए कि बाबू पहुँचाए दे। अब तू सके नवरात्र में नहीं पहुँचाया। बतावा, इतना बढ़िया बढ़िया पंडाल लगा रहा हमरे तक हियाँ, इतना बड़ा बड़ा शंकर भगवान आने तक पर से कूदत रहे ना। कहो, ई बतावा तू, हाँ? तो तोका ये कुल करे के रहा है, त अपने बिटिया के बियाहवा का कइ दिहा? दिखा देते तो खूब दुर्गा माई के पंडाल खूब दिखा देता, झांकी खूब दिखा देता, तब बियाह करता अपन। मतलब देखा समधी जी, गुस्सा जिन। देखा, मेहरारू की धर्म ना होता है कि मतलब कुछ अपने नैहरे पड़ के बाटे पहुँच जाए तुरंत आई। रोटी के बनवा नहीं है, हम कुछ कर नहीं पाई, बा ये नहीं ले। माई सही बात कहत है। माई सही बात कहत है। दो दिन खातिर खाना ना बना सकते बाबू। खाना उन्होंने बनाई पाप, जाए घरे में। दामाद जी, तोहरे आगे हाथ जोड़ता ही है, जाए हमरे बिटिया के दुइये दिन खातिर तक बात आई है। लिया जाता है ना? हाँ। लिया जा तू। अगर कुछ होए, तब एका फोन लगा जिन कि हाँ समधी जी, हमार बेटी बीमार होइ गया, लिया जा, ठीक है? अच्छा, तू अपन कानून अब बंद कर दिया, अपन कानून तू अब बंद कर दिया। इतनी देर से हाथ गोड़ जोड़त आई, तोरे सब पीछे पर आई, बिटिया के हमरे जाए शांति से, लेकिन तू सबे मानत ना आ गया। चुप मार, हमरे बिटिया के जाए जा, बस अब दिमाग खराब कर हमार। हाँ, जा, जा, लिया जा, जा। तोरे सब ढेर जने देखे, अपन बिटिया बेचे ना आई, मतलब हम क्या बस हम लिया जाए, ना लिया जाए, बस तू जा, जा। जा, अब लिया के वो जिन करे है। अब है ना लिया के, वो बता, बता, हमरे बिटिया घर आ गया। घर में कुछ ना, जा। घर है। तोरी की नाई पाँव चले देखे। इनकर घर तो बावनडरी बाटे, घर लिया जा, देख कहाँ कहाँ पहुँचावत है। पंडित जी ने फिर कहा। जा, जा, लिया जा। का जनी कहाँ से नऊ हमका धरी धराई पतोह मिल गई यहीं। फँसाए देहेन अगुआ बाबू। अगुआ का फँसाए देहेन है? इनहू आए हैं बड़का रोबात ही नहीं है। अरे मोरे माई रे, घाम बड़ी तेज होइ गए बाटइ। का हो बाबू? बिटिया। आय? एक काम करा। हाँ? आगे निकारा किए गा है, तबहीं जब आवत रहे है, हाँ। तब नाई किए गा रहा है। लेकिन अबहीं कहीं जात है तो कल लेके निकारा के उठा बाटइ। एक काम करा, तू ओक्की ओक्की मेड़ पकड़ के चला, हम सीधे चलत ही है, नाहीं तोहका भूत प्रेत पकड़ ले ना, तो बड़ी दिक्कत होइ जाए। अरे कुछ ना होए बाबू, तू पता न कौन ढकोसला माने शुरू कर दीना। चला कुछ ना होए मई। देख बिटिया, तै अपना ही जिद करत है, ना निक लागत। एक काम कर, तै मेड़ पकड़ के चल, हम चलत ही सीधे ही। हम मेड़ पकड़ के ना चल, मैं चले को चला, अब हम चलते हैं, अब। अरे। अब आ जल्दी से। तेरी की। अच्छा रुक बैठ। ए, अपना ही जिद हरदम करत है। हाँ, जिद करा दी, चला। मानते ना इतनी बात। अरे मोरी माई रे, थकाई बड़ी लाग बा। बिट्टी, एक काम कर, जल्दी पानी लेके आओ, जल्दी लेके आओ ठंडा पानी एकदम, पहले पी तो बताइए, बहुत तेज पिया। इतनी बड़ी हिम्मत। अरे मोरी माई रे, अरे मोरी माई रे, अरे मोरी माई रे, अरे मोरी माई रे, अरे मोरे माई, मोरे बिट्टी में का हुआ कि बात है? हम कल आए तो तेरी भूत पकड़ ली बाटे, का हुआ है? जवन निकरवा की जगह हुई वाला भूतवा है क्या? ये का करी, पहले महाराज लगे फोन लगाई। अरे खोल रे, जल्दी खोल। हेलो, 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 महाराज, अरे जल्दी आओ। अरे हमरे पिया, बनवारी। अरे, अरे, अरे जल्दी आओ हो। हमरे बिट्टी में भूत पकड़े बा। अरे, ए, ए, महाराज, ए, जल्दी आओ हो। आ, बा, बा, बा। अरे, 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 ए, ए, अरे, ए, छोड़ रे, ए, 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 अरे, मेरे भाई रे, ए, ए, छोड़ रे, अरे, मेरे भाई रे, अरे, मेरे भाई रे, छोड़ रे, ए, छोड़ रे, अरे, मेरे भाई, अरे, मेरे भाई, ए, महाराज, अरे, मेरे महाराज हो, ए, महाराज, अरे, बचा लो। उठा, उठा, अरे, मेरे महाराज हो। का दिक्कत बा, का दिक्कत बा? अरे, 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 महाराज, अब आई गई घरे, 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 कलिया, या भैया। हाँ। तो जात रहे, देखे रास्ता एकदम सब साफ रहा, अब बताई, देखा तई रास्तों में निकारा की जगह, आई जगह। ओ हो हो, वही लिए चला आया है? हम लियाए के नाहीं आवत रहे, हम कहत रहे, "बिट्टी, मेड़वा पकड़ चली आओ," लेकिन ई हमार भतिया नाहीं मानी, वही कहीं सीधे चली आई। बस, बस, वही दिक्कत है, होई जब रह जा, बस 1 मिनट चुनिया खोल दे, अब इनका हम ठीक कर देते। ए महाराज, बचाल, बहुत मारे सा। अरे मोरे महाराज। मारत बा? बहुत मारत बा। एकर मतलब लड़ाकू भूत रहा। हाँ, हाँ। रह गया, अब्बे, अब्बे, अब्बे। जय काली कलकत्ते वाली, मेरा वचन न जाए खाली, हम मार धाय, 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 धाय। एक काम करा। हाँ? अक्षत और फूल लेके बता। फूल और अक्षत महाराज? हाँ, जल्दी ले, जल्दी ले, ये बता। अब्बे ठीक कर देते हैं। एक ता बा चढ़ली जवानी, ऊपर से छोड़ई पानी, ऊपर से छोड़ई पानी, ऊपर से छोड़ई पानी हो ना। अरे मन करे काटी संगे चहनी, और काटी संगे चनिए हो। अरे, ए, ए, आराम से, ए, आराम से। ए, महाराज, बचाओ। अरे, बचाओ, महाराज। अरे, डरा जिन, डरा जिन, डरा जिन। अरे, अब्बे शांत हो जा, डरा जिन, डरा जिन, डरा जिन। अब्बे, अब्बे, ये का शांत कर देते हैं। अब्बे, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। अच्छा तो फुला यार, ले, यार ला, यार ला जल्दी से। अब्बे, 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 अब्बे। जा, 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 बता, जो कुछ ठीक करना आता, जो मारा बेकर शरीर उरीर। ठीक कर दे, ठीक कर दे, ठीक कर दे। अब्बे ठीक करे, अब्बे ठीक करे, पचरा गावत परे। गावा महाराज, गावा। तुरंत। गावा। मुन्नी अजुआई तू माना हमोर बचनिया यार, माना हमोर बचनिया यार, माना मोर बचनिया हो ना। बोला कहवा के भूत एकरे पकड़े से यार, भूत एकरे पकड़े से हो ना। बताए दे जल्दी से, कहाँ भूत है पकड़े बाटे रे? बताऊ। ना बताए। ना बताऊ। एका नीचे धरा, तू एका पकड़ा। हम पचरा गावत है, तू मंतर। तू जबान काटा कर, जबान काटा। हाँ? जबान काटा, जबान एक ऐसे काट काट फेंके जाए छे। अच्छा, तो ठीक है, ठीक है। हम पचरा पढ़े शुरू करते हैं। ठीक, ठीक, ठीक। और कहत रही ठीक से मान हमर बतिया, यार मान हमर बतिया रे ना। हो जाए। नहीं तो दूसर लइ लेता यार, पचरा चुका ना चाहे। ठीक है, ठीक। पचरा जब ले चले, तब ले जबान कटत रहे चाहे। ठीक है, ठीक है। अब फिर से पचरा पढ़ी हम, हाँ? हाँ, ठीक, ठीक, ठीक है, महाराज। कहत ही ठीक से मान हमर बतिया, यार मान हमर बतिया रे ना, ना त निकारब हम अबहीं नहीं लठिया, यार निकारब लठिया रे ना, धई के मारब खोपड़िया जाए फाटी, खोपड़िया जाए फाटी रे ना। बताए ना, निकार लाठी मारो खोपड़ी फाट जाए, बताए ना कहाँ गए ताई। बताओ, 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 बताओ। बताओ, आए बे डील पे। हम एकरे ससुरे कही। करे ससुरे कहे, डील छोड़ दे। ऐसे ना छोड़ब। ऐसे ना छोड़बे? हाँ। कैसे छोड़बे? हमरा ससुरे से कुछ मंगावा तब हम छोड़ब, नाही ना छोड़ब। करे ससुरे से मंगावा। एक काम करा, हाँ। एकरे बुढ़ौड़ा के फोन करा, हाँ। वो साक्षात लइ आवे, हाँ। लइ आवे। अरे महाराज, का बताई? का बताऊ पिया? जौने बाती के डर रही, वही बतिया ही आई है। का भा? अरे, ई फोन लगाई, कहे कि बाबू, हमका सब मारत पीटत है, नहीं बिनु हम गए करे नइहरे। हाँ। नइहरे ना कि ससुरे ने? हाँ, ससुरे। ससुरे गए लिया ही आवा ये का। हाँ। तुमका बड़ी रोबी के रोबा होई, ये का जबरदस्ती लिया ही चला आए। हाँ। अगर अब फोन लगाई, बताऊ भाई कि अच्छा तो लइके आवा, एकरे भूत पकड़े आई है। तो सबे तो बिगड़ जाई महाराज, पता नहीं आई कि नहीं आई। अब बिगड़ जाए चाहे मारे, ओकर कुल सहाय परे। बिटिया तोहार बीमार बा, एकरे भूत पकड़े बा, एकरे ससुरन के भूत है, जबले ओसे अक्षत लइके आई ना, तबले डील छोड़े ना। रुक, रुक जी महाराज, लगावा। तुरंत लगावा, तुरंत लगावा। महाराज, लेकिन पकड़े रहा। तुरंत, तुरंत। फोनवा लाग। अरे रुक जा, रुक जा, कट कट जाता है, काट काट देता है, लागत है। मार बिट्टू ठीक होए कि ना? ठीक होए, ठीक होए, तो बताए देस ना। अरे, अरे। ज्यादा समय ना दे, हम आउ जाते दूसरे खिया। हाँ, हाँ, हाँ। घंटी, हेलो, समधी जी। हाँ, समधी जी बोलते हैं। अरे, कहा था अपने घरे से रच के अक्षत ले आउते हैं। का हुए? अरे तोरे पतोहिए के भूत पकड़ लीन बाटइ हो। भले भूत पकड़ लीन, लिया के बड़ा भोगा आपन। अरे मोर समधी जी तोरे गोड़े गिरतइ, लिया के चला आवा। मतलब लइके चला आवा। तब तो रोबाई गया रहा ना, रोबाई गया रहा। जा। अरे समधी जी जो अरे जल्दी मंगावा, देर होत बा यार। हाँ, मंगावत ही, मंगावत ही। जोश, जोश में होई, जवान होई गए। जल्दी से लइके आवा। हाँ? अरे चला आवा। आवत हन, आवत हन, आवत हन, आवत हन, आवत हन। महाराज, जैसे तना देर थामे आवे से कुछ देर और थामे रहा, आवत हन। थामे बाटे। थामे रे, हमका बहुत डर लागत बाटे। बस, बस, शांत रहा यार। गोधना, ये गोधना, गोधना रे। का भा बाबू? सारे तोरे ससुरे से फोन आ जाता है, मेहर बीमार होई गई बाटे। बीमार होई गई? अच्छा, मंगाए बाटे ना। हम जाबो, हम ना जाओ ही। अरे सारे चला, चला। भोगक तुहिन के पर दूसरे ना भोग, दूसरे के ना भोगे। होए से गए यहीं अपने मर्जी से हुई भोगई। अरे सारे काहे अपन कहवा करत रे? जा ना बाबू, जा अकेले जा, खो ज्यादा में आत हो। जा चला, जा, जा। जा चला, जा, चावल हकस जा, झिल्ली चावल। ठीक है, दे चला, तुरंते रुकम ना। जा उनका समझा के तब हम जा। ठीक है। लइके पहिले। सारे नइखे ना जाही, ना जाही, सारे देखे भोग के राजा ना जाही, भोगक पड़े पूरे ससुर ना जा पता। चला। हम का दे? चल। चला उनका समझाओ ना, बहुत जौन तउआ गा रहे ना। अपने आप को बस हमें तो है ही नहीं पता ही। भोगा ही अब, अपनो भोगा, हमहू भोगाबे। बैठे। चल। आई है कि नहीं आई यार, सहे हम जाई भाई। नहीं, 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 आवत है ना, आवत है। बोलाओ जल्दी यार। हाँ, हाँ, आए, अबे लगा रे फोन, का ना आवत है। आवत ही होई ही बस। आ गया तन दिन का हम ठीक कइ दे। क्या है, आ गया ने मुरिया। अच्छा तो ला, अच्छा तो ला, अच्छा तो लावा। समधी जी, अच्छा तो जय राम। ई और ये कुरवा। ला महाराज। ई और ये कुरवा। एकरे पकड़ ले भूत। कैसे महाराज? तोहरे खी एक भूत आई। हमरे खी कौन भूत है? अरे बतावा तू खुद। का बतावत है? ससुरे कही। अब्बई, अब्बई ठीक होए। अरे ससुर। धक, काली कलकत्ते वाली, मेरा वचन न जाए खाली। उठ जा, उठ जा। अरे मुन्नी, अब तो बतावा, सही बतिया बतावा, सही बतिया रे ना, बोल कैसे तोय धरे एकर देहिया, यार धरे एकर देहिया रे ना। बताए, अब्बई बतावत बा। तोहरे घरे में केहू मरा रहा का 10-15 साल पहिले? हाँ, हाँ, महाराज, मरा रहेन। उन्हीं की मिट्टी या? मिट्टी? हाँ, उनका गाड़े रहा ना? नाही। गाड़े ना रहा? हाँ, हाँ। तब का करे रहा? जलावा गा रहा। कहाँ जलावा गा रहेन? गंगा में। गंगा जी में? हाँ। अब की बार कुंभ नहाए गए रहे कि नहीं? हाँ, गए रहे। बस, जहाँ जलावा गा रहेन, हाँ, हाँ, उहइ राखी गंगा माई के बालू में समान रही। आ एकर लात उही बालू के ऊपर परा, तब ऐसे करे अंदर बा, आज जब टोटका पाए, त लेहे बा उठाए। अरे महाराज, उनका मरे 15 साल होइ गए बा। 15 साल होइ गए बा, राखी ओखी जब बालू ओलू में हिल जाथिन ना, जन्मो जन्म तक ना आई जातिन, एकर गोड़ उही बालू पर, ये एकरे उठाए लेहे बा। तो इतना दिन के बाद आज उठाए से? आज ना उठाए, एकरे अंदर कहिए इस बा, आज उठाए तब, जब इसे टोटका पार करेन तब। टोटका ना पार करे होते त उठौबे न करता है। एकर मतलब कुल गलती इनकर सबे कहा गया। इनकर सबे कहा है। तोहार सबे। आज तू आया है? रोक जात रहा है। हाँ? रोबाई तू लिया क्या है ना, के लिया क्या रोबाई के? हाँ। अब भूत तोरे घरे का है, हमरे बिटिया के। अच्छा, हमरे घरे का है। ई बतावा। हमरे घरे के रही इतने दिन तो ना बोले था। कल तुसे झगड़ा कल तो हम बोले। नहीं, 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 महाराज। कहा थे ने? नहीं, कल झगड़ा तो बोली हम। अरे महाराज। बोली। हाँ, बतावा। एका ठीक करवावे चाहता है, एका मारे चाहता है? ना, ठीक कह दिया। कि मार दे? नहीं, नहीं, ठीक है, ठीक। मार तो दे, अपने जोर पकड़े बा। नहीं, नहीं, महाराज, ठीक कह दिया। ठीक करे में फिर खर्चा लागे। कितना? कितना लागे? कुल मिलाए 25,000 हमार खर्चा और 35,000 के सामान, पूरा टोटल हो जाए 60,000 रुपये की व्यवस्था करा। एक हफ्ता खातिर हम एका बांध देता ही। अरे महाराज, हम गरीब मनई ही, हम कहाँ से करब व्यवस्था? फिर रहा देते ही बांधे के अपन तुसे। ए, नहीं, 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 बान्हा, बान्हा। नहीं महाराज, बान्हा। 60,000 रुपये लिया, क्या बढ़ता हूँ? अरे समधी जी, हम कहाँ से करब, हम गरीब मनई ही है। नहीं तो लिया क्या है ना, गरीब आदमी है, तो तोका रोक जात रहा, तब तोर बात झगड़ा लेके आया ना, नहीं लिया जाब, लिया जाब, लिया क्या होता, झांकी दिखाओ, लिया क्या होता रहा ना, 2 दिन खातिर लिया क्या होता रहा, लिया जा अपन झरावा रहा। का हम जानत रहे ऐसे हो जाए? सब जानत रहा, जान बूझ सब कुछ करे पर, ठीक है कि नहीं? नहीं, जान तो ना रे, जान तो होइत लिया के नहीं आइत। ना अपन मनमानी करा ना तू। जब हमरे बाबू रोकत रहे ना, तोरे समझ में ना आवत रहा, हैं? दामाद जी, अब जवन गलती होई, ओकरे खातिर क्षमा चाहत है। सही करावा, एका सब जवन होए कुछ। ए, सही करावा, सही होई ना करावा। बाबू, चला घरे। अरे, जिनका हमार बिटिया। तब हम एका एक हफ्ता खातिर शरीर छोड़वाए चला जाई। पैसो कुछ देबा कि ना, पहले एक बार तोहार बिटिया हिन, भोगबा तो हिन। यही जान ला, दुनो जन हमार बात सुन, अगर छोड़ चला जाब तो कब मर जाए, कोनो भरोसा बा ना। अरे नहीं, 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 नहीं। तो जल्दी व्यवस्था कराओ, बतावा। एक हफ्ता खातिर बान्ही कि नहीं? व्यवस्था करा, का भा रे बा बहुत। करा समधी जी, कैसे करा? नाही, तोरे गाड़ी बहुत गुस्सा है ना, करा, आई के अपन करा, लग जा करावा। हम बिहार में राजू, सुना बतिया, अगर ये तू जबरदस्ती लिए गए बाटे? हाँ यार, इनके गोड़े गिरे, गलती में ना यार, पहले तो। अरे नाही, गोड़ा हाथ गिरे, समधी जी। महाराज। हाँ? चला, पैसे हम देबै, उतार दे एक हफ्ता खातिर। एक हफ्ता खातिर उतारत है। ठीक, ठीक। जय काली कलकत्ते वाले, मेरा बचन न जाए खाली, बात मान लो हम मुन्नी, हम मुन्नी आज उवई तू मना हमर बतियो, अरे मना हमर बतियो हो ना, देतियो एक हफ्ता खातिर छोड़ी देहियो, अरे एकर देहिया हो ना, ओकरे बाद जवन कहब तवन मिले, यार तवन तोहका मिले हो ना। ओ, छोड़ दे शरीर, जाए दे, धाय, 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 एक हफ्ता खातिर आराम हो जा। लावा हमार दान दक्षिणे दा जल्दी से। एक हफ्ता खातिर इनका ठीक कइ दीने, ओकरे बाद जल्दी से पैसे के व्यवस्था कइ ले जा, आउ आराम से ले चला, बनारस में बांध देब, कौनो दिक्कत ना, ठीक? ली ना कुछ देखा देख नाहीं? नाहीं समधी जी। एकदम तू गरीबे होइ जाबा, ताव तोहरे बहुत रहत है। लावा कम से कम 2000 दा। बाबू दइ दिए। अच्छा महाराज। हाँ। ऑर्केस्ट्रा में काम वाम करत का? ऑर्केस्ट्रा में काम नाहीं करी। इतना बड़ा बड़ा बार रखा है, ये भी ना पूछे। नहीं, नहीं, ऑर्केस्ट्रा वाली की भूत झारी थे। अच्छा, हाँ। भूत झार, ठीक है। लावा दे, यह का, का धरबे? आराम होइ जाए ना पतोहिए के? एक हफ्ता आराम रहे, कौनो दिक्कत नहीं रहे, ओकरे बाद फिर दिक्कत होइ जाए। ओकर जल्दी से व्यवस्था करा। ए, फोन करा बे, तो लगे, हाँ। पैसे के व्यवस्था हो चला, जाए। ठीक बा, चलता ही। फोन लगाओ, गोहराई ले महाराज के। ठीक है। हाँ। जा, अब जाते हैं बाबू हमसे घरे। ए, लियाए जाब इनका। लिया हुआ है ना, जब ही। अब आप दिखाओ खाए तो लिया जाबे इकट्ठा ही। हाँ। इकट्ठे लिया जाब, लियाए जाता हम तो कहता ही। फिर लिया ऊपर का मतलब निकले लिया जाए के? नहीं, नहीं, ये सही कहता। यही रहाई दे। लेकिन सही करवाए जाए का? सही करवाए दे भाई, तोहरे तो बहुत ताव रहत ना, तोहरे बस गर्मी बाड़े, तोहरे कुछ बा ना तोहरे। भाई, ताव कम देखावा, ठीक है? जवन कहवा करे तोर मान लेवे करा। ठीक है। तू थोड़ा सुधर जा, ठीक है? ठीक है बाबू, गलती होइ गई। चला बेटवा, चला चलते बाबू। फिर। गोड़ लागी बाबू। ठीक है। खुश रहा, खुश रहा। अच्छा, चला। अरे, गोड़े तो हूँ राजू, तुम तोहरे सामने दिमाग को एकदम पगला गया है क्या? दिमाग हमार पगलाइ के बाटे, इतना मार मारे बाटे हमका, का बताई? बवाल हो गया। चलो ठीक है, चलते बाबू हैं। बैठे। ठीक, ठीक, ठीक। चला। आगे वाला क्या उतर बैठी? अरे वहीं बैठ जा। दमाद जी रखिए ला। बाबू को हर समय हमरे मारत रही। चला। चला। भागा ना, अंदर जा, अंदर जा, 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 अंदर जा। एका देखे के बाद हमरे डर लागत बाटे। अब है पानी वानी फिर मांगे, पता लागे, फिर खाऊ खियाई चली भाई, हम बोलबे नहीं करा बेसी। चलता ही अपन खाली हुई मड़ई परा रहा भाई, बस महाराज अपन तौलिया छोड़े गए।